मटकी, मटकी, अय्या मटकी, मटकी रे। का भा झिनकू पापा? अरे का बताई रे मटकी, का बताई? अरे मोरी मइया, लागत कि हम बचब नाई दादा, बचब नाई मटकी रे। ए मटकी, कहत है, बड़ा ठंडी लागत बा दादा, बड़ा ठंडी लागत बाटे। का करी झिनकू पापा, हम का करी? हमरे पास पैसा कौड़ी नाहीं बाटे, जब तोर दवाई लइ आई दादा, खर्च करी, तोर इलाज करवाई मोरी मइया। या मटकी, जौन कुछ कर, जुगाड़ कर ददई। ऐसे हमें तड़प तड़प के मरा मंजूर नाय बाटे रे मटकी। ऐसी अच्छा तो भगवान हमें उठाइ लियते ना दादा, उठाइ लियते ना। अरे झिनकू पापा, तू टेंशन ना ले, हम जल्दी जल्दी जुगाड़ करी तो कुछ ना कुछ, हम तुम्हें कुछ ना होए दिया। कुछ ना होए देब तुम्हें। हमरे जीते जी तुम्हें कुछ ना होए देब दादा, कुछ ना होए देब। जौन गहना बाटे हमरा पसवा, जाती ओकर कौनो जुगाड़ करी ते बेची बेच के। आओ, आओ, ऐसा स्वेटर कहूँ नाहीं मिली। आओ, आओ, स्वेटर लइ लो, स्वेटर। टी-शर्ट लइ लो, टी-शर्ट। खूब नीक नीक टी-शर्ट बाटे, ऐसन टी-शर्ट कहूँ ना मिली। देखबो त देखते रह जाब। और जे ली पहिनी, उ कहूँ नीक लागी। आओ, आओ, लइ लियो, स्वेटर लइ लो, टी-शर्ट लइ लियो, आओ, आओ। अरे वाह, सही में राम जाने कतना नीक नीक टी-शर्टवा बाटे, कतना नीक नीक स्वेटरवा बाटे, भगवान जाने कहत है। अरे रामा राम कहते भगवान जाने कतना नीक नीक शर्ट वर्ट लाए हैं, स्वेटर वेटर दादा। हमहू के लेवे के रहा एक ठो स्वेटर और टी-शर्टो लेवे के रहा चिंकिया के पापा खरती। भला कहाँ लई आई यही दुकनिया। राम जाने बहुते नीक नीक बाटा स्वेटरो और शर्टो नीक नीक बाटा। ई वाइट का कलर ना हमरे चिंकिया के पापा के ऊपर बहुते नीक लागी। हाँ। या स्वेटर वाली, तो स्वेटरवा दे दियो एक ठो और शर्टवा दे दे वाइट का कलरवा वाला। हाँ, हाँ, ले लियो, ले लियो। पैसा कितना लगाए हो स्वेटरवा और शर्टवा के? अरे बहुत सस्ता लगाए है, स्वेटर 500 रुपया के सिर्फ, हाँ, और शर्ट 200 रुपया के सिर्फ, हाँ, चाहे जौन शर्ट ले तू। अरे सही में बहुत सस्ता बाटा, दुकनिया मिला तो बहुत महंगा महंगा ददई। का दुलहिन, का लेता हऊ? ये सासू अम्मा, ये देखो स्वेटरवा लेता है, और ये देखो शर्टवा लेता है उजर का कलरवा, कैसा लागत बाटा? नाही, नाही पतोहिया, बहुते मस्त लिया है ते राम जाने। आ हमरा बेटवा खातिर शर्टवा बहुत गजब लिया है दादा, बहुते गजब लिया है, तोर पसंद तो बहुते नीक बाटा, हाँ। अरे नाही सासू अम्मा, वो हमार पसंद तो नीक हइये बाटे, और ये जौन दुकनिया लेके आए हैं ठेलवा ना, इनका पसंद बहुत नीक बाटे। देखो, आपको सड़ा माल नहीं रखे हैं, कुल नीक नीक माल रखे हैं अपने दुकान पे। ऑफिस ऑफिस जाए वाले आदमी भी ई कुल शर्ट पहन सकत है ना, इतना डार्क कलर नहीं है, हल्का कलर रखे हैं ये, हाँ, और डार्को कलर रखे हैं ये कि पार्टी सार्टी में जाके पहन सकत है, हाँ, बहुत मस्त शर्ट रखे हैं ये, हाँ। अया अम्मा, हमरे पास स्वेटर वेटर नहीं रहा तो कहे ला स्वेटरो ले लिया, स्वेटरो बहुत गजब गजब रखे हैं ये, हाँ, एक सड़ा माल नहीं रखे हैं ये, खराब माल, हाँ, कि फटा सटा हुआ है, कुल नीक नीक माल रखे हैं ये, कुल वैसे देख लो, फटा वटा कहूँ नहीं बाटे है। चलो ठीक बाटे दुलहिन, ले लियो, हाँ, नीके करियो। आ जनतू नाई दुलहिन, आ हमहू के स्वेटर लेवे के रहा, हमरा पसवा को नाई रह गया बाटे, उहे लिए रहे तब की सलिया, हाँ, उहे दो तीन स्वेटर बाटे, उहे अदली बदली पहिने थे, हाँ, कहूँ आवे जावे खातिर नाई बाटे एको स्वेटर, तो ई नाते कहे लाओ हमहू ले लिए एक आध स्वेटर आवे जावे खातिर, हाँ, हाँ, ई नाते आवे रहे ने, इनका वजह से नहीं तो कहीं चली हमहू चल चली, हाँ, और तुहू देखे रहन आवत, तो ई नाते कहीं लाओ दुलहिनियो जात है, तो हमहू ले लिए तो ई लग गया, हाँ, तो ई कुल मारे आइन तो कहीं लाओ ले ली, अच्छा, और नीको नीको स्वेटरवा रखे है, हमें तो कुल पसंद बाटे। टी-शर्टवा बड़ा नीक लागत बाटे और स्वेटरवा बड़ा नीक लागत बाटे। हाँ, बहुते गजब गजब स्वेटर रखे हैं ये। आइए अम्मा, चलो ठीक बाटे, सही करियो, तुहू ले लिया था, ले लियो। वैसे तो कब से स्वेटर बेचत हो दीदी? का करी, का करी, हमार मजबूरी बाटे। स्वेटर बेचे के हम स्वेटर वेटर आदमी के तबीयत बहुत खराब होइ गए बाटे, पैसा कौड़ी नाई बाटे, ई नाते ई कुल करम करे के पड़ा दादा। का करी, उनके पैसा कमाए कमाए इलाज करवाई, फिर घर के स्थिति सही होई हमरे, नहीं तो नाई होई। बहुत बुरा भा बहिनी, तोहरे ऊपर बहुत बुरा भा। चलो कौनो नाई, लेकिन ई काम करे हउ ना बहिनी, आशीर्वाद देत है कि चल परी तोहार काम। हाँ, तू इतना लगन से जौन काम करत हउ ना, चल परी बहिनी हो। हाँ, तू चिंता ना कर, हमरे लोग के आशीर्वाद ना तोहरे साथ है बहिनी। और रोज आई दुकानी घरे है ई गाँव में, हाँ, हमेशा तोहर बिक्री होई, ठीक है? हाँ, तू अपन दिल उदास ना कर, ठीक है? हाँ। बस अम्मा, तोहरे ही लोग के तो भरोसे आई थे हम कि कतो को लैली। अब दुनिया में सबे बुरा होई, लेकिन कुछ नीको इंसान होए जैसे तोहरे लोग। कहूँ के दुख तो दुख समझलू। हाँ, नहीं तो सब मजाक सिर्फ उड़ावले अम्मा, का मजाक नहीं करेला हमरे लोग के सही में। हाँ, तोहरे लोग के ना दिल बहुत बड़ा बाटे अम्मा। हाँ, और जेकर दिल बड़ा रहत है ना, वो इंसान राजा मनई रहत है अम्मा, राजा मनई है। अरे दीदी, तू चिंता ना करो, लाओ एक स्वेटर हमरे सासू अम्मा के दियो और टेंशन तू ना लियो, ठीक है? और रो ना, नहीं तोहर जौन बेचे आहो चक्कर अक्कर आए लागी दीदी ना, ई ना ते। हाँ, लाओ दियो स्वेटर और ले अपन पैसा ले ले, ठीक है? Thank you अम्मा, हमारे दुख तकलीफ समझे करती, thank you. अरे दीदी, रो ना, भले अपन पैसा ले ले, जाओ और आगे गली में बेचो, वहीं और बिक्री होई तोहार, ठीक है? आओ, आओ, स्वेटर ले लो, स्वेटर। खूब अच्छा अच्छा माल स्वेटर लेके आए हैं। ऐसन स्वेटर कहूँ दुकान पे नहीं मिली। हाँ, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आओ, आओ, लूट के लेके चला जाओ। आओ, आओ। ओ my God, बाप रे बाप, हाय रे दादा, हाय रे पप्पा, इतना गजब गजब शर्ट बाटे दादा। अरे राम हो राम, ई कुल तो देखत ही हमार अँखिए चुनराय जात बाटे दादा। और जब हमरा कलुआ के पापा पाए ना तीन, राम जाने भगवान जाने, उ तो देखे गुस्सा लागत है। जौन मेर इतना कमाए तीन कौन फायदा बाटे दादा, जब खराब खराब शर्ट पहना तीन। इतना सुंदर सुंदर शर्ट ई ठेलवा बिकत बा दादा, ई तो जात मलो तबो नाहीं मिलत ददाई हो। हाय रे बप्पा, हाय रे मोरी मैया हो, हाय रे दादा, ये स्वेटरवा देखो दादा, हमें तो स्वेटरवा चाहबे करी ललका जिज्जी। और देखो तो कितना सुंदर सुंदर स्वेटर बाटे दादा। हाय रे मोरी मैया हो दादा, इतना गजब गजब स्वेटर बाटे दादा, इतना गजब गजब शर्ट बाटे। हाय रे ददाई हो, राम रे राम, हाय रे बप्पा। हाँ हो देखना है, राम जाने भगवान जाने, कहा थे हमरा के यकीन नहीं होत बाटे, इतना सुंदर सुंदर शर्ट, इतना सुंदर सुंदर स्वेटर बाटे ददाई। हाय रे मोरी मैया हो, हाय रे मोरे पप्पा हो, हमें तो यकीन नहीं होत बा ददाई, हमरे अखिया पे दादा, ई तो हम सपना तो नहीं देखत है कहूँ। राम राम जाने, राम जाने। अरे चलो ठीक है बाटे, आई है बाटे, ले लेते हैं अपने, हम ना गोलुआ के पापा खरती हैं, गोलुआ के पापा शर्ट के आवश्यकता रहा, और घरे फटीला सटीला शर्ट पहन लेतिन, गंदा संदा, पता नहीं कहिया कितना साल के होई गए हैं। और हमें स्वेटरो चाहिए, और स्वेटरो ले लेत हई, और अपने गोलुओ खरती स्वेटर ले लेत हई, हाँ, ओकरो स्वेटर खराब होई गया बाटे, हाँ, यहाँ स्वेटर नीक नीक हइयो बाटे, लाओ ले लेत हई, और रेटो पूछ लेत हई कितना बाटे, के रुपया, कितना शर्ट बा, कितना ऊ, हाँ, ई लगे दाम ताम पूरा कई लेत हई, हाँ। अय्या जीजी, अब बताओ, स्वेटरवा के दाम बता दे तो। ये बहिनी लोग, स्वेटरवा के दाम 500 रुपया बाटे और शर्टवा के दाम 200 रुपया बाटे। और चाहे जौन शर्ट लियो, चाहे जौन स्वेटर लो, कुल उतना ही दाम के बाटे। हाँ, ले लो, जौन लेवे के तारे लोग का। 500 के? अरे मोरी मैया, इतना कम दाम लगावत हो दीदी, हाँ? अरे 200 के शर्ट, अरे ई कम से कम एक 1000 का स्वेटर होई, हाँ? और कम से कम एक 1000 का शर्ट होई बहिनी दीदी हो। अरे तू हमरे लोग का कहूँ खराब माल तो ना दिया तो इतना सस्ता? हाँ दीदी, बताओ तो। नहीं, नहीं, हमरे लोग कौनो धोखा नहीं दिया था, कौनो खराब माल नहीं दिया था, ई बहिनी लोग, हाँ, कुल नीक नीक माल हो, हाँ, चाहे जौन लियो, कुल नीक माल हो, हाँ, चाहे तो तू देख सकत हू लगड़ के, या छुई के देख सकत हू, या तो कुल चेक कर सकत हू, फटा वटा कहूँ नहीं कुछ बाटे, हाँ, कुल नीक माल देता है, हाँ। अरे ललका जीजी, तू कस कहत हऊ? आ जीजी देखत हो, कितना सुंदर सुंदर माल बाटे, ऐसा ना कहा जीजी हो, है ना? ए ललका जीजी, बहुते नीक नीक बाटे, हाँ। आ का भरे पतोहिया, का तन्ने लियत है, हाँ? आ का, यहाँ का करे आवत है तन्ने? अये सासू अम्मा, हई देखो कितना सुंदर सुंदर स्वेटर बाटा, कितना सुंदर सुंदर स्वेटर बाटा, कितना कितना शर्ट बाटा, कितना खूबसूरत बाटा। ये सोचत रहे ना, ई कलुआ खातिर लइ लियत है, अपने खातिर स्वेटर लइ लियत है, अपने कलुआ के पापा खातिर ये शर्टवा लइ लियत है, ई चारों। हाँ, बताओ कैसे लागत बाटे अम्मा? ऑफिस जाथिन, ऑफिस लोग के मनइन के ऊपर ना हल्का कलर नीके लागत है। बताओ अम्मा हो। या सासू अम्मा, हमारे लोग का स्वेटर दिलाई दियो। हाँ, हाँ, दुल्हन लियो तो स्वेटर वाला ना लिया तू, हम मना करे है, लइ लियो, नीक तो लागत बाटे कुल स्वेटरवा, कुल शर्टवा, लइ लियो, जौन तोहरे लोग के लेवे को, हाँ, पैसा हम दियत है।